पतोहिया, ए पतोहिया। का हो? अरे तनी पानी दे तू। दिन भर का चिल्लाइल करलू? पियास लाग बा। तो तोहके तो दिन भर पियासा लगला, दिन भर भूखा लगला, तो केतना तोहके हम एक गोड़े खड़ा रही तोरे लगे? तो के के गोहराई? के के गोहराई? हमहीं के गोहराइबू और के के गोहराइबू? रात दिन घरे में खटी की बारे करी, या तो खाना बनाई, या तो बारे गोरुआरी करवावा, खेते में जाई, कहाँ कहाँ करी? एक लोटा पानी अपने से लेके ना पी लेत हऊ। गोड़वा ना निक बा। गोड़वा ना निक बा, जबनिया चल बा, चला ठीक हो जाती, पानी लेके आवत ही। न मरी न पीछा छोड़ी बुढ़िया। ए माई, पा लगी। सुखी रहा बिटिया, का? अरे हम का बताई, जौन है कि हमके बहुत मार मारेस नदीगाड़ा, मुअल मुअल मार मारेस, यही मारे हम एकदम खिसियाए के भागी आए हैं। हमार जिंदगी एकदम पागल कइन आए बाटे। कहो बहिनी, भैया त गएन तोहें खिचड़ी लेके। हाँ? हाय बप्पा। कब गएन हैं? हाँ, आउन गएन दोपहर में, पहुँचत होइहैं। अरे माई, रुका ला, फोन कई के मना कर दे, कह दे हम चली आए, चली आवे घरे। के दे खाए पानी के? कह दे चली आवे, अब हम वो घरे जाबे न करब। हाँ? मुँह फुकौना घरे अब हम न जाबे। मुँह फुकौना घरे न देबू, हमरा करेजा में दाल धरबू, कहे बूढ़ा। काहे बदे बुलौलू है? काहे बदे बुला लेलू? ई बताओ पहिले। त्योहार है। अरे मोरे माई, दू बोरिया हम कस के सबेरे बोरिया में बांध बांध के देहली, एक बड़का बोरिया इतना बड़ा, एक छोट बोरिया। हाँ। तब तक इन कैसे भाई वो लोग पहुँचलन कि ना पहुँचलन, आ गए नी? तोहार तो अपन रखला ही ना है, कैसे दू बोरिया बांध के दे दिलू हो? आ गई, देख ला, कपारे पर टंडो बचावा आ गई, कैसे बोलत है? देख माई, कैसे हमके बोलत हइन, हाँ? का हमार हिस्सा नाई बाई, हाँ? बाई है, हाँ, बाई। हिस्सा बाबा बटा ले, आधा हिस्सा लेबू, आइलो बड़की हिस्सा ले। हला पिया जाए मारा, बिटिया बोला लेबू फट से। अच्छा, ई देश दुनिया का बहिन बिटिया त्योहारा मौका अपने ससुरे रहनी, और तू जल्लू के बिहा खिचड़ी पहुँच गल, और चली भौजाई के कपारे पर टंडो मचाए, यही पे तो तू भाग के अइलू, हाँ? तोके तो लाज शरम बा नहीं। देख माई, का का बोलत है। काहे ना बोली? अपने जैसे तोहार नंदिया बोल देला तो कपारे के तोरे जे गुस्सा सवार हो जाला। हमरो हक हउआ, कैसन तोरे कपारे पे डाल में दर्रे आए है। जा अपने नंदिया के दोनों के हक हिस्सा दे के आ। हम जाबे ना करब, अब हम जाबे ना करब ओकरे घरे। ना जीबू तो का दूसरे के जाई? का करे, पियक्कड़ करे रहू, पियक्कड़ करे रहू, इतना इतना लतियान लतियावत है, जाने ऊपर से बतियावे आए हैं। तोहई तो कहलू हम प्यार करी ले वैसे, साथे पढ़त रहलू, बड़ा नीक रहल, अब का भल? ए बोला, तोरे मुँह में छेद ना है, बिटिया का बाई रखबू? तो बिटिया रखबू। हम जाबे न करब ओकरे घरे, नदीगाड़ा के घरे। ना जाबू ना, तो जा होई अलगे हो, गाँव वाला जब घर हो में बनावा खा। ये ना हम यही में रहब, देखी तू का करत हू। जौन बुढ़ऊ बनौले न, वही में रहबू ना। हाँ। कि हमरे में रहबू, ये हमार आदमी बनौले। हमार बाप जौन बनाए गए हन, वही में रहब। तार बाबू मड़इये बनौले हन, तू जौन मड़इये में रहा। अच्छा। नहीं। का तो ही आग बनाए रहू का? इतना मेहनत हमने मर मर के माई बिटिया बाप है जान भाई, कितना माई हमने मेहनत करे रहे। बताओ, वो समय हम पढ़े जात रहे तबो आए गारा माटी करत रहे। हाँ। आज ये आए हैं बतियावत है। हाँ, जानी माई? हमारो गोदी में लड़का रहल ना, ओके कोरा लेके कपारे का बार खिया गल, मट्टी ढो ढो जो पटले हिला, जौन आके बैठ खाना बनावे में अघाई जात रहलू, कनिका माटी ढोवे जात हऊ। ज्यादा बतियावत हऊ तू, ढेर। हाँ। टपर टपर, यही तोरे जबान से ससुरे ठेकान ना। देख ले माई, अम्मा हमेशा बोलल करनी। ताना जिन मारा। नहीं, नौटंकी बाज तार बिटिया ह, ई सोच ले है। ताना ना मारे। नहीं, ताना मारे लायक करतब ह। ई बतावा, काहे हमके एक दिन में नैहर जाइला तो कहलू, "अरे दुल्हन मत जा, नहीं तो हमें पानी ना मिली, हमें खाना ना मिली।" तो इनके का, इनका बूढ़ा का इनके ना करन, इनका मुहवा चलिए अगर देखला, इनका करतबवा, जब हमरे ससुराल लोलावा तोसे तो निका बाटे हमार करतबवा, जानू। तो काहे ना अपने ससुरे तो पियक्कड़ तब आइ गेली ना, ई जा। सुना, दिल में जगह बनावे पड़ला सास के, ननद के, देवरान के, जेठान के। आदमिया पिया करिए ना, बुढ़ियो पियला, नंदियो पियला, ससुरो पियला। तू तो कहबे करबू। हाँ? तोहार तो माई हमार नीक के पाई गल हो ना, तब मिलल रहतिन कौनो कजोड़ैतिन ना, तब तोहार समझ में आवत। तोरे माई के करीला, तोरे माई के संझा सबेरे चाह ह, पानी ह, खाना ह, कपड़ा ह, लत्ता के चाही, तू का करत हो? तू तो बुढ़िया के अरे माई, इनकर त सुनत हई, हाँ, अपने बिटिया के पक्ष बतियेबी कि इनकर बतियेबी, बताओ। बतियेबी, बिटिया जाने दे, मुँह का तेज हो। माई का बोली? माई सीधी है, तब तू माई का जरूर। तू हमें हरदम हमरे जरी लगल रहलू, जब देखा तब हमरे जरी लगल रहलू। गाना गावा, बड़ी गाना, तोहसे सीखा, नौटंकी जे सीखा। जइबू यहाँ से कि बहस? न जाबे, का करबू? न जाब, न जाब। भट्ठा धरू गलन खिचड़ी लेके। देखा, तू ताला मार के आई रहबू अपने रूम में, तो कहाँ देइहैं के खिचड़िया लोगन? फोन कइके बोलाए दा, कह दा हमें आई गए है खिचड़ी लेके। मोबाइल ना, तोर मती नत्तत के मोबाइल लेके ना टहरत है। हमरे लगे मोबाइल है, तोर भैया ना देले, तब आज हम यहाँ आइला। तबे तो आज कलकलाते बा, ना दे हैं। कलकलाता बा। घरे में चल। ठीक बा, हम जात है घरे में, देखी तू का करबू। कहाँ जा घरे में? तोही रहा घरे में। हाँ, चल, बारे बारे। रहबे करब हम घरे में। हम जिंदगी बियौले छोड़ा, को बुराई ऐसे रही? ये अपने दुनिया के बहन बिटिया अपने ससुरे नहीं आके नैहरे में खूटा पूछिए। अब ओकर मनई ना नीक बा त का करी? मनई नीक ना त का, ई बताओ, ससुइयो ना नीक ह, सब ना नीक ह कि इनके जंगरवा ना नीक ह, इनके जंगर में आग लग गयल हुआ। चला जाए दे, रखा, हम ना उनके खाना पीना ना बनाए, ना कुछ करब। कहता हमर कबाब टांडो मत मचाइए, टांडो मचाइए ना तो उन्हें भगाई भी छोड़ो, ई सोच ले है। सरवा खवा इतना दिन बाद गबो करे जवन हउए, पता नहीं कहाँ ताला मार के चल दिहे, दिमाग एकदम खराब होइ गई। का बताई, जौन न बहिने बस बेकार है। अरे, अब का साथ जात रहे कि घरे ना है हम। भाग सारे, नहीं बहिने बेकार है। अरे सार जी, जो वही बेकार है, ये ला सरवा हक गए, नौटंकी करे, पता नहीं कहाँ लेगी। 70, 68। भौजी का दे, बुलाओ, बुलाओ, लागत। ए भौजी, भौजी, भौजी हो। बहन की वो खत्म होइ गई। अरे चला आवा, चला घरे में धरा भौजी। का हवा? आइत गई। यहाँ आवा। का भयल? बहनिया आ घरे? हाँ, तार बहनिया रोज फूकती उठौले चली आवाला, और का करा के रहला ओके? ला, आई गई घरे। ला, हमने खिचड़ी लेके ओकन करे कि यहाँ गए, वो आई गई घरे। आइली ना, गावत कैली ना। यहाँ का जैसे जना था कि बहुत मारल है। लाली लिपस्टिक लगा के सज बज के आइली। अच्छा, ये बतावा, तार जीजवा दारू पियला का? वो तो पीबे करत सार। ये है, तबे नौटंकी फाने है सार ने। नौटंकी फान ले ना, तो ई किसे नौटंकी से कम? ई तो खुद नौटंकी बाज तार बहनिया। आखिर के अब तो मन ना हिस्सा चाहत हो के? अरे बापा, ये माई कहाँ गए? तो हाँ, तो हाँ, तो एकदम तहार माई। ए माई। तै यहाँ आ, सुन। आवा, हाँ, ए कुलच्छना तो हूँ आवा। ओनहु के बोला लेते, ओनहु से पूछला। बोला बहनिया, बोला, हाँ, बोला। मार बेग ओग टांग के एकदम फिट फाट से अइली यहाँ माई। मारल गरिया वाला। यहाँ आओ। यहाँ आओ, बैठ जाइए ना। हाँ, देख ला, तैं नौटंकी देख ला, देख ला, उनका नौटंकी देख ले बा। अरे, ए, हमने घरे पहुँचे, यहाँ आई का, यहाँ आवा। का भरे? हमके मार और के भगा दिए से। ए, मार और के भगा देले। कौने बतिया मारे सा? अब बताओ, तै के ठीक है, लाल, खाना, खाना बनाओ, खाना, खाना बना के एक थरिया रख ले, हाली कहा था, मैं दूसर बनाओ। हम बार बार खनवे बनाई उनके। देख भाई, अब देख, तै खिचड़ी पहुँचाए, हमने गए खिचड़ी लेके, जो ना साइकिल से कैसो वैसो पहुँचे, तू वहाँ देखा थी घर में ताला मारा हो, और यहाँ आई गए। अब भगा दे तो भाग जाए। अरे अगुआ सार जवन हो बझाए दे तो दूसरे के दा। अगुआ बझा देलेस त कर दे दूसरे के। हो दूसरे के चली जो। हम कहिए जाइला अपने नइहरे, हम 2-2 साल हो जाइला तोर माई के सेवा करे। अरे कपार खा गया थे मेहरारू है कबाड़ है ते। चला न लेके चला, अगर रखा है अब घरे का करे के? अब ले चला हुरा ई नहीं करे। कड़कड़ कड़कड़ करे रहा था यार, ई एकदम बतावा, माथा। ई नहीं पहले जात झगड़ा कर रही। पहले बतावा, ई ना करे, ओई लाते गोड़े लेके जाई, बहिनी के जीजा के सब चला। समझाई। चला आराम से खा पी रहा, जौन होगो समझाई उन्हें कायदे से। सारा मन बढ़ाई तोहार हो। चला। कुल मन तोही बढ़ौले है और कोई नहीं। का बोली ना? करे माई, तहू बियाह करत रहे, लइका उइका बढ़िया देख के बियाह करत है। आखिर बहिनिया जना रोवत गावत बा, आ गई यहाँ, बता हमने कितना परेशान भए है। अरे अगुआ भगवती काटा भिड़ाए देहेज का के जानत अरे भिड़ाए दे सरवा अगुआ जौन है, अब बताओ खिचड़ी लेके एकरे घरे गए और ई यहाँ आई गई। बताओ। का करबा, कहाँ धरबा? अब यहाँ ताला कुंजी दे के चली आइन, त कहाँ धरबा? करे जब तक के पता रहा हमने तोरे घरे आवत है, त का करे हुआ आई गया जौन है यहाँ? हमरे मोबाइलिया में बैलेंस ना रहा, नहीं तो हम फोन कर दिए होई तो। फोन कर दे हो तू जौन है, तू उठाओ लुगरी चल बुजरी कह दे तू हरदम जौन हो गए, हाँ? तू हरदम बोलता ही रहा था, हरदम। हरदम बोलता है। तोरे ऊपर हमें हरदम गुस्सा लगा था। आई तो भौजी जर गए ना, वैसे तू आइला तुरंत छौकत है यार। तोहार करमवा खराब ए बचवा। करमवा ना खराब बा। हाँ। इनकर कर्तव्य ना हो, ये ना रह पाउती ससुरे में। हम देखा बा माई, देखा खरखर हम बोली, सही बात बताई देते। तू बियाह करे हो जौन हो, नौटंकी बाज खुदे हवी। कहो बहनी। नहीं माई, अब हमने खिचड़ी घुघरी ले पहुँचे करे घरे। हाँ? भौजैया के पक्ष में बोलत है। भौजैया के पक्ष में ना बोलत है, तोहार कर्तव्य वैसे बा, तबे तू डंडा खा के आ जा तू घरे। चुप रहा, हम अपने घरे चल जाबे, जाना कि नाय? तब निकल, भाग, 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 घर भाग, हाँ, भाग। हम चल जाब अपने हे, अपन घरे। खिचड़ी घुघरी पकड़, भाग यहाँ से निकल। हाँ, दा हमार खिचड़ी, हमार बैग। तो कहाँ घरवा मोलियान जात हऊ? निकला यहाँ से, भागा। बियाह करे है तो जाना यहाँ रहा, बियाह करे है। माई, जात है। गोर जिन लगा तू निकला। हाँ, हम जाब। बियाह, भाग, भाग, भाग। हाँ, यहाँ जाना, जब देखा तब पहुँचे रही है। और तो बात सुन ला, अब यहाँ आवन पावे उ। बियाह शादी कइ दे, इतना पैसा खर्च करके बियाह शादी कर, अपने घरे दुआर रहे, हरदम यहीं आ रही है। और जब ओके दुख परे त अइबे करे। दुख ओके ना, दुख तो हो। तू जौन ओकर बियाह कर दू, यहीं रखे हो तू। कैसे केहू बिटिया है न अपने घरे, नैहरे? तब उहे वो कहत है ना, बियाह शादी करे त अपने घरे दुआरे रहा, यहाँ का करे आवत है? जब मनइये ना नीक बा तब या दुख परत है। तब नीक के देख के करे हो तू माई, तोहसे तब खुद बियाह गई। चला घरे में, बहुत होइ गया। तोरे नौटंकी और तोरे बिटिया के नौटंकी। देखत देखत हमार जौन ना जीव रोग होइ गया। चला निकला। ठीक है।